जिन त खाना होना, भैंस असाइन मोटाइ गई, वैसे ज्यादा खाना देबू, खिया खिया मोटाइ जाई, बिहान कुछ कुल तोहन करे पड़े। खाइए, धारू नहीं के उठी। काहे उठबू? छोलत रहे घास, अब जा कहा तो रिवर्स राम भाई का। लागत ई खुरपवा ना चोख बाटे, घसियो ना छिया। साड़ी खातिर सैया। बैठो ना पावत है, कौनो कौन तरह से छोलत है, का बताई। अपना बाटी टिटूरी टांगे साई ना पावती छोले, हमें घास छोले पाते। आज चला बाद इनका चढ़ लिए खाई। आज बहुते गुस्सा लाग बा। खुरपा है, खुरपी है गोसैया गाड़ी के। बताओ कौन तरह हम घास छोलत है, अपना ये बैठी रही आराम से। चलता ही देखी का करत है, का ना करत है। बारिश ले आके छोला बोलब ना, जौन थोड़ थार छोले है, ये ले चली जा। भौजी इनका आवे घास छोल। कहो भौजी। का है? घामो में घास छोलता हूँ। आ का करी, का मड़हा छवाई देबा का? बड़की भौजी ना रहन का? अरे जनता ना है देश की यही है, खाए के थरिये पसरी हुई हूँ। इतना गौर कराऊ, देखा था घामे में घास छोलता हूँ, धीरे धीरे करिए हो चली जाता हो। का करी, ऐसे जब छोले पड़ा तो छोलते ही। अरे बड़की भौजी कह दे ओकरा छोला करे ना, तू घामे में करिए हो जाबू। अइबे ना आई करत तो का करी? भौजी कमाए कहीं चीन्ह न पाइए तो का। आए कैसे न चिन्ह पाई? जब करिए हो जाबू, देख के कराएं तो गोर रहू, अब करिए हो जाबू, कहाँ चिन्ह पाइए? अरे जनता ना, एक ही चूड़ी में आवत है। का? Mobile number. ई खुरपा देखा, डाइट निकाल ले। सारे टिटिहरी, ऐसा मोबाइल नंबर मांगा था। मांगी था, मांगी, तू काहे मांगा? तू टिटिहरी, ऐसा मोबाइल नंबर ले का करबा, हम मांग ली? का करे तू मांगबा? का तू मांगबा? अरे, हम बड़ा कहीं ने जानता हूँ भौजी। तोका हम देखे खातिर अपने घरे से बहाना कई के, कौनो न कौनो बहाना कई के रोज एक दिन भरे में जान ले, एक टाइम जरूर आई। काहे के? तोका देखे के बाद एकदम मन हरियर हो जात हमार। पूरे हरियर आ जात है। जौनी दिन ना देखे के पाए ना, वो दिन रात हम सोई नहीं पाए। अरे, चला ठीक, बस झूर रहा था। और का? चला, जब तू हरियर आत, हम रोज एक दाएं घास छोले आई, कम से कम हरियर हो जात है। घास छोले आवा करा, जिन आवा करा, घर आ जाए थे ना, एक दिन जाते ही रहे घरे को रही थी, रास्ते में दिखाई गए हुए हैं। घर नहीं, का झाँकत है बे? कुछ ना, देखा था तुमको सब। अरे, हमें का देखा था? इनका देखा, भौजी के? भौजी का करे देखी? हाँ। अरे, तो हमें देखबा, हमें ना देखिया, साथ में अब चला आवता, हमें देखे ना आएगा। जानता है, ये हमें देखा था, हरियर हो जात, तू का हुआ था? तोका देखी था, हम एकदम पानी पानी। आई हमारे माँ नीचे का धारा फोरे का देखियो। ई कुल का बोलता है रे, उल्टा सीधे? अरे। तू तो बोला। अरे, तो हम कहाँ उल्टा सीधा बोलते हैं, हम तो मजाक करते हैं। और केहू पानी पानी हो जाता, नीचे कहीं देखा जी नहीं, मुँह जी मारा घास छोलता ही। छोड़ नहीं, तो देखा थे खाते हमारे हो जाए थे। तबे तू कहा, हाँ? अच्छा भौजी, अबे कब तक छोलबू? अरे, ज्यादा देर तक ना छोलब। नटाई हमार बैठी जात बात बोलत बोलत। आ का पीवइया रहा, कुछ पानी उनी धरो ना, हम तो लाउब ना आई। जाता ये तोहरे घरे कोरी जात रहे हैं। हाँ, जा, जा, तनी मारे छोटकी कह दी है। छोटका है, बड़का है? अरे, ओनही के। हाँ। मतलब, कह दी है, तार छोटकी, अच्छा, हाँ, लेकिन जा कह दी है ना। कह दे, जा घसिया उठाए ले आओ, बैठो, छोलो नाई पाओ तो गराज में तार, तार और मत उतार ले, खोबाई गरी आवत है। इसे जा कह दी है तो। का झोंका था भगवती गाड़ू तू? हाँ? बीते भरे कहा झांक झुक लगाए है, मसक देव धई के। केस मारता है भौजी? देखा था कान निकाल नीचवा है, झांकत हम घास छोलते हैं। का करबू, लड़किया जवान होता है, धीरे धीरे मन करता है। आए, ये सुनता कहा तो पानी पानी हो जाता है, तू लड़के बतावत है। ना है, तब जवान हो धीरे धीरे ना, तब है। अच्छा, जवानी चढ़त का? हाँ, लागत वैसे बा, करे बे। वाह, देख, बताओ। वाह, इहो दादा। चला, आज एकर माई काज कह दिए, दुल्हन उल्हन हेर दे, जवानी चढ़त। ना कहियो चरमराय जाए। हाँ, चली कहीं नहीं। अच्छा, तू जाबा, हम घास ओस छोली ना बैठे रहब, हम घास नहीं छोले देख जाब। ठीक बा, जात है तब ना। जात है, बड़की भौजी के पठाई देब। हाँ, पठाई दिए आज। पठाई देब ना, चली आवा ना। आज ही झोट गेलो हो जाए, अगर जहाँ आज बोली, आज बहुत तेज मूड खराब बा, जा। जाए पठाई तब? हाँ, जा देखत है, एक तो घास ना मिलत मेड़े रहा, एक तो बैठ नाहीं पावत ही। अइस ना, चला वहीं घरे झगड़ा कर ले, हमरे साथ आप वहीं देखब, छुड़ाउब, मजा लेब हमरे साथ छोड़ के। हाँ, ये दारू नाई के मजा ले आई, बस झगड़ा छुड़ावे आई। अरे उहे मतलब वहीं छुड़ाउब, हम से देख लेब कैसे मतलब दोनों जन झगड़ा करत हो। अबे देखे ना आई है। ना है। कौनो चक्कर त ना है हमारे बड़की से का? ना, चक्कर उक्कर ना, उ तो रोज हमार आदत आए घूमे टहरे के, बताए ना तोका। लेकिन अबे घसी बांधे हम तो का करी? घसी उसी छोड़ा जाए, पहले चला झगड़ा हमारे साथ देखवाएंगे। चला हमारे साथ आवत है नहीं, अबे कुछ देर में। एक नाई कहा तहा पानी वानी ले आई, थोड़ खमाऊ पी ले आई, यहाँ चला चला करे, यहाँ झगड़ा देखवाएंगे। अब ये कहाँ खेतारी में पानी मिले? अरे इतना मुहा तहा ले आई। हम सब मिले आए हैं, तो हमें सब पानी पिए को कम सा। ए रे, है ये धरू बीता भरे कहा, तोरे पैसे के बुद्धि नहीं, एका सीखे के लिए क्या है का? ना है भौजी, सीखे के ना लिया क्या जनता यो कलयुग। जाना है, हट के चला जाना है, तराई के नीचे वाला काट लेबू। कलयुग के लड़कियां आए, अब जनता यो जवानी चढ़ी है, बेकत का करे। एकर माऊ तब कलयुग ही। हाँ? एक काम कर, तू जा, हमारे से आवत है पीछे पीछे ना। यार, मार गोड़ पिराए ला, का बताई, इतना पटर पटर बोलता। नहीं, पटर पटर बोलता है, गा होता घर से कह दिया होता तो नहीं होते। पातर खो तू उठा के लाई चले, तो मोटका उठाए न पाओ, पहले तो भाई उठाओ, तुम्हारा ना गिर जाब, मैं लाई के दबा देबो, तो मर उड़ जाब। अरे जाओ, ये है। चल ले अब ना, तो मुँह तो मेरे बैठा जान ली है। बैठ लो भौजी, जब घोड़ाई तो कल जाए। बैठा लेबू? हाँ? बैठा लेबू? बैठा लेबू? बैठा लेबू। खड़ा हो। गोड़ों तक तो ना पहुँचे था भौजी के। खड़ा हो, बैठा हो। बैठा। अच्छा भौजी, चला घरे, हमारे से आवत है। हाँ? एक एक लवंडा बहन बीता बीता जवानी सब जने चढ़ गया। भौजी, अब हमारे से ई बाटी, तू चला, हम आवत है पीछे पीछे हमारे से, है ना? का करे पीछे पीछे? मतलब झगड़वा करबो भाई, देखे ही आप ना। देखे आइबू? हाँ? मतलब छुड़ावा ये। केकर ओर से रहत जाबो? हम तोहरी ओर से रहबे। हम ओर से रहब। हाँ, चला, हमारे से छुड़ा चला, दे। तीनों जने को जुट लग जा दी। चला। और अगर भागत गया ना, भागब ये ना। खरपवा देखे रहा फिर। ठीक बा, चला। चला, हमारे से आवत है। चला, हाँ। तू यार लहावे ना जी, हमें तोहरे जाति पूरा काम गड़बड़ाए ना, अब अपन भौजी का के जात भाई देखें जरूर। सर, नहीं कि हम लहावे सोचे, तू लहावत रहा। एक काम करा, चला, अब की छुड़ावे चल जाए, अब झगड़ा करी, छुड़ावे चल जाए ना। बड़की भौजी कोर से पास रहे हो। तब अपने से पट जाइए। हाँ, अपने से पट जाइए ना। जेकरी ओर से रहबो, पट जाइए, बड़की भौजी निक है। हाँ, चला। चला, चल जाए। आज बताई भर जाइए, वो बैठी हुई है छिनरिया वो। आज को बैठ में छोड़ा। का करत हो? का करत हो? अरे, आय? चढ़ लेता ऊपर, घसी छलाइता है। तू का करत हो? हम तो छोलत रहत, लेकिन तू का करत हो? अरे, हम हमारे खाना वाना बने के हमके लड़ खाना बने के निमको मोबाइल चलावत हो। अरे, जा देखा घर में बने क्या आवत है। तोरे ना समझ में आवत, बैठ पाई है कि ना, चल जाए छोल ले का, यहीं बैठ का यहू धई देखे हो। एका देखा तो खनवा बनवे माछ एक थरिया पूरा भर ले हो। अब भर न ले, बने ही नेमके त भरब ना। और हम बरस कइ गए तब से छोलत है, का करत? अरे बनाए, खाए, माजे, धोए, कुल कइ नेमकी। अरे और स्टैंडर्ड हो जा, यस हो जा। आ कब ऐसे तो कैसे कमा हूँ? तो घास छोले गए रहो, कहाँ से आवत है मेरे डाँड़े, हम कूद के घास छोलकावत है, या तो कहे बैठे बैठे तू तो धाई मोबाइल चलावत। के कहे तू घास छोले गए? आ देखत नहीं, तू लोग देखत हो कपड़ा लत्ता कैसे तो ना देखत है कौनी, अब तोरे माटी कूटी लगबो कपड़ा। अरे का हम लोट लोट के घसी छोलब का? और का, हम जानता है गई रहू कतंग आवे, आवे। के घर हाकत? के घर हाकत? खाना बनावे के पड़े, तोरे बीमारी धइले, काबू खाना न बनाए पाओ। जब न खाना बनाउबू, न मजबूत होबू, त घसिए न छोलबू, केहू लगबू? एकरा मतलब ई ना है न बड़े हो, तू आकाश चढ़ जाबू का? आकाशे ना चढ़ी, तब तो का खाना बनवे के चाही। बड़े हो, कम से कम तो का घास छोले के चाही ना। हाँ, तो हमका छोले के चाही, जब घर कामो करबू तबे छोला। काले से हमार मूड़ पिरात ना, ना तोर समझे में आवत का हम सबका बने के भरवाओ दे जाए घसी छोल ले गई। तू खाना बनाए होते तो हमारे मन से धुका माबा करे, सब बैठे बैठे भरबा करत जा, हम ही के वाला बताओ जा। अच्छा, मन से धुका मार तो देकर मन तू कुछ करबे न करबू। और ना करब तो करबू का? करबे नहीं करब। आखिर कमा खाता हो के का कमा? तब पानी वानी आई, कब्बे से बैठी है। आ तोरा हाथ गोड़ ना जग भी नहीं पावत हो। अरे इतना हमार हाथ गोड़ पिरात, हम जाए पानी लेके पी, अब हाथ गोड़ धोई। चली जा नलका पे हाथ गोड़ धोई ले, पानी पी ले, चली जा खाना बनाई कर खाई ले। तू बहुत ज्यादा बोलत हो, हम जवइया नाहीं है नलका उलका के। ई तो का बैठे बैठे हम लाई दे। हाँ, लावत हर गर्ज बुलावत। देखा हमार गर्ज। नहीं गर्जबो। लेकिन ना, कुल भैया तो भूख लाग है, खा ले। का बताई, मार दिमाग खराब हो गया। यार, दिमाग तो हरदम खराब है। के भौजी, तू से झगड़ा कीन हो? उनका समझाई भाई, घात छोड़ के लौटी है, गरमान है। गरमान है? आवा, तू तो हमार मुड़वा चढ़ जावा। के गरमान है? गुस्सा लाग। खाना बनाए का पाँच लागे। अच्छा, मतलब गुस्सा नहीं, नहीं कहा ना, तू तो कहा तो गरमान है हम। अरे अब आई यहीं छोल कहा तई जा हाथ गोड़ धो ले, खाई ले, कहा तई हमका लइया एक दरे दा। अच्छा, तो मतलब के झांक झूक लगाए, तो ऐसे गुस्सा लाग, दिमाग खराब पहले ही। झांक झूक लगा। देखा था? पाई गया? होई गया आराम कि नहीं? आराम होई गया? तब का कहत रहो भौजी? उहे कहत रहे, हमके जा ले खाई ले, कहत हई ले जा, हाँ? घास छोल के लौटी है, घास के पता नहीं कहाँ बा। और कहत हई कि हम घास छोलत छोलत थक गए। जिन त खाना होना, भैंस से साइन मोटाई गई, वैसे ज्यादा खाना देबू किया, किया मोटाई गई, बिहान कुछ नहीं पाए, कुल तोहिन करे के पड़े। खाइए, धारू नहीं के उठी। हाँ? अब काहे के उठबू? छोलत रहे घास, अब जा कहत तो रिवर्स ना पाए, काहे के एस बोलत हा? तो कई दिन खियाया का? घास ना छोलत रहन बाबूजी। तब का करत? अब हम मारे ओरे लगी बचाऊ। काहे के ना बचाऊ? वहीं देखे बैठी रहन, का को जा फोन बतलात रहन बैठ के। तब कहा वीडियो कॉल बतिया रहे। लवंडा से? जब हमरे साथ आए दारू छोड़ के बोला ना घास छोले जाके। तने पाई नहीं गरमाता। खाना वाना ज्यादा जिन खियावा करें, कना मोटा जी बहुत। कौनो चक्कर बा का? ओए है ये धरू हम्मे का घाम लागत करिया होइ जाब, का होइ जाब, तो से आके कहा तन, कहा तन, ये सुनाई होस? का झूठ बोलत है? देखियो, ये तभी बतावत है। तार भतार हम का होस, जो बोलिए तू मान लेबू, सच बोलिए। काहे के बोलता हूँ बाबूजी? का कहा? मान ला हम झूठ बोलता है, लेकिन ये लड़को झूठ बोले। हम देखे रहे। अरे तो सबसे हरामी बाटे। का देखे रहा? का देखे रहा? देखे रहा, उठ जाई। आपके का तो उठा बहाई दे पाऊँ हम। और लकड़ी लगाओ, और लकड़ी लगाओ, यही झगड़ा हो। हाँ? अच्छा, बताओ, ऐसा कौन हमारे घर एक मनई है, घर एक ना लाओ, पर्स दे, खाई, लाओ, हाँ। लाओ बने का घर। करे हम पर्स दे, कौन हमारे घर है? हम घात छलका तो हम कुछ ना भे, उनके साथ दूसरे घर खोई बहुत हर तो बताए गए तो गलत हो गया। अच्छा बाबूजी, हमारे साथ झूठ बोल का बाबू? अच्छा, आखिर इनसे क्या कहते चलते घरे तोरे झगड़ा लगवा दे भाई। नहीं यार, झूठ बोला था। तबे आए नहीं, आई चढ़ाए बढ़ाए में लड़त हैं। लड़त हैं? तबे गरमानी है ना। अच्छा भौजी, हमारे से जाई तब? हाँ भाई, जाओ, ऐसे अकलंक धरत बाटे, देखा था, अब हैं और कुछ ठीक, हमारे से जात है। लेकिन भौजी, इनका कम खियावा करा, इनसे काम ज्यादा करवावा करा। हाँ, ये करबे करब। हाँ, ठीक बा। काव करवाइबू, काव करवाइबू? अरे मतलब रचका और पचक जाऊ तब का? पति नहीं है। पटे उटे के बात छोड़ा, देखा था दोनों देवरान जेठान झगड़ा कीन, सारे भाग चला ना, अपने सही में पिटा बाबा। पहले भाग चला, भाग चली। और फिर लकड़ी लगा के चला, भाग चली, इनके साथ झगड़ा करें, ओकरे बाद अपने से भाग चली। भौजी हम जात है, लेकिन इनका जौन कहे ओका केहू ना। अरे का करे जात है? अरे बैठे तार भौजी गोड़ ओड़ मिली। ना, हम गोड़ ओड़ ना सेवा करी, तार चला। बैठे, बैठे, बैठे। हम जाते हैं हमारे साथ। हाँ, बैठा। अच्छा, जा नहा खा तू। पानी ला, हाथ गोड़ धोई, हम जाब ना नहाए। ना, ये लड़ा जिन, जा खाना ना खा। नहीं, हम जा, हमें पानी ले आई। पानी ना, अब दे दे बात। देबू, हाँ? ना देबू। देबू, देबू, सब तू ना रह, दादा, हट जाइए। एक का नहीं कहा था, पट्टम नहीं, खटियो पर बात चटक जाब।